शाम होइ आए बाटे दोस्तों, और हम अब धीरे धीरे आपन जौन घास हमरे दादाजी काटे बाटे न खेते में, कुछ चरी बोए रहे। चरी मतलब होत है, बजड़ा होत है, बजड़ी होत है। जौन बजड़ी होत है, ओकर बिया थोड़ा छोटा होत है, और बजड़ा जौन होत है, थोड़ा बड़ा होत है। ओकर फूल जौन फुलात है, जौन फल देत है, मतलब जौन दाना होत है ओकर, तो बजड़ा के थोड़ा मोटा होत है, बड़ा बड़ा ओकर दाना होत है, पेड़ में फरत है। और जौन बजड़ी होत है, ओकर दाना छोटा छोटा होत है काफ़ी, तो उ थोड़ा छोटा छोटा होत है। ओकर बाल जौन है खड़ी खड़ी होत है, ओकर थोड़ा छितराई के होत है। तो ये हमरे देसी भाषा में कि मतलब छितराई के। तो आप सबके हम बतावे चाहते हैं कि अब दादाजी हमरे के घास काट ले हैं। अब हमार तैयारी ई बाटे कि एक खेवा जौन है, हम घरे घास धइ के चला आए बाटे। अब दूसरकी खेवा में दादा रहरी के खेते में जौन है घास काटे बाटे न, अब ओकर ले जाए के बा घरे। अब घरे ले जाए के फिर ओका बाले के बा, फिर भूसा मिलावे के बा, फिर जौन है ओका भैंसी खियावे के बा। हम तो बाल देइत है, काटत हैं दादा, ढोइत है हम, बलवाई देइत है जहाँ तक होइ सकत, ना फिर दुकान पे जाए के होत है। तो हमरे माता जी जौन हैं, उन्हीं पूरा अपन भैंसी के देखभाल करत हिन, दिन भर पानी देब, दाना देब, ओका जौन है, और जौन चारा दे जात बा, ओका दे जात बा। डेली उन्हीं के रूटीन रहत है कि वो अपन बेचारा पूरा सेवा सत्कार करत हिन है। तो हमसे उतना होइ ना पावत, काहे समय भी ना रहते, सवेरे थोड़ा लेट उठी थे और आपन काम थोड़ा सा करे में हमें विलम्ब होइ जात है, तो जल्दी जल्दी आपन घास उठाए के ले जाए के खेते में और घरे दई के आपन बस हम आपन नहाई धोई के सीधा दुकानी पे निकल जाई थे। तो डेली के दिनचर्या ये है। इतवार के एक ठे समय मिलत है जेमन हम थोड़ा सा फ्री होई थे और जौन एक हफ्ता के काम रहत है ओका धीरे धीरे आपन करी थे। तो दादाजी फिलहाल कैले हैं और हम लेके आए बाटी झाल। झाल मतलब एक ठे साड़ी के टुकड़ा है और एमन आधा, दोनों तरफ से सिलाई की रहत, एक ओरी मुँह खुला रहत है। एका जौन है आपन काट दे हैं, इस काट के एम भर के लेके जाई थे, फिर घरे आपन एकर फिर एम से घास निकाल के रख के फिर बाल जात है। तो आज के हमारी वीडियो ये समाप्त होत बा। अगले वीडियो में आप सबसे जरूर मिला जाए और तब तक के लिए आप सबके जय श्री राम और जय हनुमान। और कोशिश करें कि हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि अवधी भाषा के और ज़्यादा प्रचार प्रसार हो सके आप सबके माध्यम से। जय श्री राम, जय हनुमान, जय माता दी।